धोए बिना ना रखी, दुबई अम्मा इहो धोइए। दुबई अम्मा कब्बे मर गई, उनका जिन रखा। लेहनवा दइ दे, वही खलवा वाले में दियो, ओमे दनवा बढ़िया झरत है। अच्छा, सम्मी धोती में बांध के ले जाबू, लेके चली जाबू, ये खेते में बांधबू, वह खोते में पटक देबू, फिर हुआं दुइ तीन बोझ बढ़िया बनउबू, तो लेके जाबू। बड़ा दिन बाद आवत ही, ई रस्तो का जनी कैसे लागत ये है। अब मनई हमार परेशानी न जनिहैं, काहे हम इतना दिन बरे बाद आवत ही। अबहीं जेकरे दुआरे पहुँचब, कहिहैं, "कहाँ रहू, कहाँ रहू?" जैसे हमका जान ले परुआ पइहैं, सब इतना मानत हिन। सेवार एकदम उज्जर देखाइ ला, गेहूं काटइ लाए होइ गवा। केकरे भरोसे बैठी है, हाँ? केकरे भरोसे बैठे हो? अपने भरोसे बैठी है। जौन स्वेटर उटेटर रखे हो, ओका धोई डाला। तोरे बिना थोड़ी ना रखे ही। हाँ, हमका पता है, हमरे बिना ओका रखे है, हाँ। तोरे बिना ना रखी, दुबई अम्मा इहो धोइए। दुबई अम्मा कब्बे मर गई, उनका जिन रखा। मर गई? और का? हमो तो कुछ पता नहीं लाग। तो का बोलौबे ना अभी पक्की उक्की में सब होई गवा उनके। अब कपड़ा उपड़ा धोई डाला। का भवा? कब हुआ, अब हमका ई सब नहीं पता है, कपड़ा धोई डालो बस। तो का हमका बाबा के बड़ा खुदे धोवत है? और का खुदे धोइन खुए, दुनिया खुदे धोवत है। देखा दो तीन दिन में भाई धो ले। ओका धोए डालो, ओके रंग वंग उड़त है खूब। हाँ, धोए डालो। चलो, चाय, चाय बनाई है? हाँ, बनाई, चला पी ले। चलिए, इनके घर लाई गई पहले तो। अरे राम हो, थकाई लाग जात है ऐसे न। केहू है? अरे ए बिट्टी बाटू, सुनबे ना करतीन, करिहाँ और यहाँ वैसे कट जात गया है। ए बिट्टी। का भा? लावा दई दे कपड़वा, आवा यहिया। अबे तो दिया दिया, हाँ। आ कौन आ भतार गाड़ी कहत रही हम मर गए हो? अच्छा करके आओ तो जी नहीं। ता कैसे कहत या कि हम जियत ही? तो क्यों कही समझी कि हम मर गए, इतना दिन से ना आवत रहू तो। उहे तो हमहू कहत ही। लावा दे कपड़वा, ढेर परपंच जिन करत जात या नहीं, केहू को जीव ना नीक रहत है। हमार तबीयत ना सही रही, बीमार होइ के रही। ई बिना ना आवत रहू? हाँ। तोहार तबीयत ना ठीक रही तो काहे चली आऊ? अरे अब ठीक होइ गए है। वही रहतू है क्या, चाटी खातू? तू तो कैसे बोलत या भैया, तोहार महतारी ए तरह ना बोलत रही, बड़े पदे हदे से बोलत रही। अरे बिट्टी आया है। या धोबई अम्मा है। अरे धोबई अम्मा तो मर गए रही। हाँ, तो का हम आत्मा ही है यही का? मर गए रही, मर गए रही, सब केहू मराइल के मनावत आ का हमका? मर जाती है अबे धोबई अम्मा। और का? काहे बिना आवत ना रहो इतना दिन से? बीमार रहे है, वैसे और रे चुकी रही, रे ना रही ना, रे लादे गई रही। का रे? रे खरीदबू तबे तो आए, जब खरीदबे ना करबू तो कहाँ से आए? अरे जौन रहिया पुलान रहा था ट्रैक्टर टाली से लाद के बहुत महंग होइ गया, अब हमहू महंग कइ देबे कपड़ा धोवाई। महंग कइ देबू के और से धोआ, तो से धोबे न करबे। अरे सब अब एका काम छोड़ देन, हमही ने पुराने में ही करत है और सब छोड़ देन, जानती है कि नहीं? हाँ, इतना साल बाद आए हैं, बहुत नौटंकी होइ गया है तोहार। रे चुप कर रही, बीमार है, तबीयत ना सही रहे, तू सबे तो गजब मनई है जैसे। जब जीव में नीक रहे त कैसे करब? अब रे खरीद ली। हाँ। तो अब लेके जा कपड़ा उपड़ा। लावा दे लेके जाई। जा सतिया लेके आओ तो ई कहती जाबू तो ई कहती ले ली फिर हमरे घरे। चला ठीक है, हम जात ही फिर। हमरे अम्मा आएंगे तो दिहे घूर के। ठीक है, जात ही फिर। चाटी बोलत यहाँ ले उठवा दे तनी के। गरुआ है, वो गाँव में सब देहन कपड़ा, तू सबे नौटंकी बतावत है। देवे आवत है। हाँ, ठीक है। ढूंढ के रखे रही ना। हाँ, ढूंढ के रखे रहा। चार घंघोटा चढ़ बैठत बाटी। इनके घरे लइ ले आई, एक घरे गए। अरे राम हो। बाटू बहिन हो। ए बहिनी। का बा हो? बड़ा दिन बाद देखानु, कहाँ बूड़ि गे रहू, ना उतरानु? आ सब इहै कहत हाँ, सब इहै कहत हाँ, बूड़ि गे रहू। ए भगवान, बूड़ि गे रहे, जब जीव ना नीक है तो हम कैसे काम करब भाई? अरे का भा रहन है? बुखार आवत रहन ही। ठिकाइ गे बुखार? हाँ, बुखार ठिकाइ गया। ओइसे जानती है, रेह ना रही हो, रेह लादे चली गए रहे हैं। रेह लादे नाहीं देखाती हुआ है। अब जीव ना नीक है, तबीयत खराब होइ गए, दुबराइ गए, कहबै करबू ना। आए, उहे त कहत ही, रेह लादे लाए भई बाटू। लावा लइ जाई, धोइ देई। आज कपड़ा ज्यादा पाइ गए ही ना, ओह पुरवा में चली गए रहे हैं। तो हाँ, कौनो आशा ना रही, हम सब आपे धोए धोए धइ लीन। चला जा, जे धोए जाऊ, कौनो बात नाई ना। कहत ही दुलहिन, गोहुआ त काटे लाए होइ गया। अच्छा, मेन मकसद तोहार ई रहन है कि चली गोहूँ काटे लाए होइ गया है, लेहना ओहना मिले। धोती ओती ना लाए, एक ही धोती समूचा दइ दे, चीरी जिन दे, गोहूँ काटे में लगा लगाए है ना। हाँ, गोहूँ कटत है, निचकाई गया है, एक खेत बचा बा बस। हाँ, लेहनवा दइ दे, वही खलवा वाले में दियो, ओमे दनवा बढ़िया झरत है। अच्छा, सम्मी धोती में बांध के लइ जाबू, लेके चली जाबू, ये खेते में बांधबू, वह खोते में पटक देबू, फिर हुआं दुइ तीन बोझ बढ़िया बनौबू, तो लेके जाबू। अरे, तोहरे खेतवा से एक्कै बोझ रहे ना। हाँ, सम्मी धोती में तू हमरे पूरा खेतवा बन्हवा लेवइया है। जा, जा, दुलहिन, महुआ वहुआ गिरै लाग? महुआ तो गिरते है, ऐसा परजा पवन का आदत बहुत खराब होत है। अब हमका उहे मांगे में जांचे मिलत, खेत बारी ना न दुलहिन। मेहनत कइके काटा करा, मजूरी पउबू। अब मजूरी करे के ना हिम्मत पड़तै हो। हाँ, मांगे मांगे होइ जात है। मुला अब हम तोका छोड़वइया ही, जानती है। अरे जानती है, सब दिन से हम करे ही ऐसे छोड़ोबो, तोहरे बूढ़ा रही नी, बहुत देत लेत रही बिना मांगे, तू सबे निनाटे लागत है थोड़ा ही में। जब हमहिन के धोवे बा, तू देखाबे न करबू, तो तोका लगाए में कवन मतलब है? लेहे न लइ जाए भी ना। अरे जब तबीयतिया सही रहे, का बीमारिया बताई के आवत का दुलहिन? रहा दे, काहे परेशान करी तोका, जानती है? नाही, ना धोआवत हुआ, जिन धोआवा, कौनो बात नाई ना, लेहनवा दइ दे, ओकरे बाद महुआ गिरत हो, महुआ दइ दे। तो आज एक नौटंकी रात शादी बियाह पड़ जाए, रच के धोती खराब रहे, देखा, बहाए बहाए देबू। का करी, जानती है दुलहिन, हमार का ना पूरा गौना लख ले, आ सढ़ुआ में हमार पटुआ बहा देन, जौने पटकत रहे हो। अरे भैया। हाँ, इस ना आवत रहे सढ़ुआ में। भाई तो कतो रे ना रही, कतो पाटे बहाए देन, एक से एक बहाना लेके चली बाटू आज। अरे दाता लूटन बड़ा रद्दी यहाँ जानती है, लखत हम कमाए खाए ना पाई। चलो ठीक है बहनी, हम तो सब आपे धोई डाए बाटे। कौनो बात ना, महुआ देखे गिरा रहने, महुआ दे तू बोरिया ओरिया बिन ले। अबे शुरुआत है, तोका बोरिया दइ दी, सम्मी धोती दइ दी, सब हमहिन दइ देई। जौन होए हमरे घर में सब लेत जा तू। रहा दे, कौनो बात ना है, जात ही बर्तन दूसरे खियस मांग ले, महुआ बिन ले कि नहीं। चलो बिन ले तनी से। तू ही रहा, हम जात ही बिन ले, का करे तू जाबू, वहीं घाम में करिया होइ जाबू। अरे बा बाटे पिछवरवे पेड़वा। हाँ, उ तो जानत ही, वहीं आए, आवत की न देखे ही। आज हमरे बूढ़ा लपसी खवैया रही ही। जात ही हम बिन ले, तू आपे आने दिन चली आऊ बिल्लू। नाही, तू आपे घरे काम करा, हम जात ही बिन ले। हाँ? बिन ले। हाँ, चली। जानत होई तो का करे, आपे साबुन तेल खर्चा करी, धोतू तू। उठवा आव दुलहिन। बड़ा कपड़ा लाद ले यहाँ कहाँ से? का करे, ढेर दिना बाद आए ना, सब ऐसे बहुत धरे रहन, दइ देहन। एक ही बर्तनवा न देबू महुआ बिनई क्या? ओ, ई बाटे लाई ली हो, एक ही कुछ। ठीक है, कि बोरिया ओरिया लाई ले। हे, अब आया ही लाई लेत है। ठीक है, ठीक। बहुत महुआ गिरा बाटे। ई बिन लेबै। ई आई खटी अब धई देई। जाई महुआ बिन ले, गिरा बहुत बा महुआ। ई हरे राम, असकर के गिरत है। यह गिरा है बढ़िया महुआ, एक बोरिया बिन लेबै, होइ जाए, हेलुआ बनाई लेब, गुलगुला बनाई लेब और झुरवा लेबै, सही रहे। महुआ एक बिने लागी। ए बिट्टी, हियाँ आवा, हियाँ आवा तनी के। का भा? बताई? हाँ। कहत हई, हमरन भरे की महुआ यहाँ, जा तू चली जा घरे, हम बिन लेबै। कैसे तोहरन भरे का है? और तू के हऊ? हम जौन कपड़ा धोवत ही ना, धोवई नहीं, तू जनतू ना, हमका लागत है कि जाने लायक ना रहू, तू ही ना हो, नाक चुआए घूमत रहू, जब आवत रहे कपड़ा वाला जाए का। हम नाक ओक ना चुआउते, हाँ? जा, जा, तोरे अम्मी बोलाई नहीं, तोरे अम्मी पूछ के आवत है बिट्टी। हाँ, जा। जा, चली जा बिट्टी, जानती है, हम बिन लेबै। परेशान काहे क होत यहाँ ढेर के? अब इनके महुओ आए, अब हम पूरा लेत ही। कठिया ही धर चली जाब, का के लइ ले अइहें, अपे ले अइहें। अम्मा। का भा? उनका महुआ के बिना का, दू बिना का? अब आइन कहे लागिन लपसी बिना तो हम कहे बिन ले। अब वो कहत ना, वो हमरे में भरे कहा है, सब चलत यहाँ बिन ले, इतना महुआ आज गिरा रहा है। सब पूरा बिन ली? हाँ, बिनत यहाँ है कब से। चलो देखी कितना बिनी। हमका कहिन कि तू जा घरे ही, हमरे में भरे का है। और तू तनिको बिने ना रहो, कब से गए रहो? त एक बिने रहे हैं, वो ले लीन। ए भगवान रे, चलो देखी तो, तो गजब बाटिन। छी तो तू बिने रहूत के था बिना ले लीन भाई। अरे, त एक बिने रहे, वो ले लीन। का हो? बिनवावे आ जाऊ का बहिन, बिनवा ले नहीं, घाम लागे, सही आटे। बिनवावे ना आई गे, बिटिवा माँ बिने रही, तू हुक महुआ ले लिहू। रात के एक पसर रहन बस। उ तो कहत रही टपा में बिने रहे। टप उप लइके आ रही बा। टपा ओपा हम ना जानित, हम ये जानित भैया। अब बोरियो मजे के धई लेहे बाटू। तो देखत ह, तू सब बिन लेबू, केतना लागे दुई परानी के भाई? अब सोचत ही दुलहिन रच के होइ जाए झुरवावे क्या, रच के होइ जाए हेलुआ बनवे के, रच के गुलगुला छान लेबै। अच्छा, तोहार से एक आदत खराब हो जाए, कहि दिन तब तू एको महुआ छोड़बू ना। आज बिन ले, आज के बाद हम तोका कभो ना कहब। काहे भैया गजब या, काहे अनकुसात या, अरे का जबरदस्ती बिनत ही का? जबरदस्ती नहीं, अब इतना बिन ले होइ गया है काम भरे का, अब ले ले जा। नहीं, अब काम भरे का, अरे मैं कहाँ केतना बिनबै भाई, ले तई पकड़ ले भर ली तो। अब पकड़ ली तो हाँ पहुँचाए दी। ये इतना ही ले चली जाब हम। आ गठरिया कैसे ले जाबू, महुआ कैसे ले जाबू, अइहे का तोरे हुए मालिक? पहिले महुआ धाई देबे, ले जाबे, तब फिर गठरिया बाद में ले जाब, का केहू कपड़वा ले चला जाए? कि मालिक अइहे तोरे? नाही मालिक हमरे ना, कपड़ा धोवे ग होइहे नदी। अच्छा, काज नहीं भाई, आवे there there तो आवे ना। नाही, अब हमका लखत होइहे, अब जाबे अबही ना। हाँ, तो अबे खानो बने ना हो, भिनौखन चली आऊ। अब वह इकट्ठा दुलहिन गुलगुला बने। ठीक है, मुला बिन ला, अब जिन आऊ, जानती है, हाँ? हाँ, हाँ, आज बिन ले तब तो ना आऊ, बिनवा दे तुरंत के। का बिनवा दी, हम जाते, हमका बड़ा काम बाटे। जा, फिर हम बिन लेबै। चली, हम बिनवा दी। चल बिट्टी, बिनाई दे, आज बिने कहती हैं तो। दो तीन दिन हम फिर दे दो दुलहिन हुआ। अरे भाई, देखा, अब दूसरे के हेर लिहू, जानती है? तोहका का? इहे एक पेड़ गदेलक बिनई का है, कहे से कपड़ा खरीदब अब की बिन के, तो तू आई गयो, पहुँच गयो। चला भियान दूसरे का मांग लेबै। बस तोहार से व्यक्ति ये कार। चला, बिने दे, बिनती हैं कह दी नहीं तो। जाई अब घरे बिनी दे आए। अरे राम रे, करिहाँ दोना होइ गए। होइ गए बा, बहुत ज्यादा तो ना मिला है। चला जाई, अब चली जाई। एक जनी गइन, इतनी देर होइ गवा गए, तो तक लौटी नहीं। का जी का करे लागिन? का बताई हम, ये इतना दिन निकल गया, गोबर अब पड़ा है ससुरी का काढ़त है। धो डाए हो कपड़वा, गोबर काढ़े लागे। ई बतावा, हाँ। कब तक गए हो तू? हम कपड़ा धोए के ले आए, डाल दीन, अब गोबर काढ़त ही। सवेर होत निकल गया तू कपड़ा मांगे। अब हम जानत ही बोलबे कि धोवे की हिम्मत ना रहा, कपड़ा लाए लाए इकट्ठा करथू। अब दो तीन पुरवा में जाए के रहा, का करी, बड़ा दिन बाद गए रहे, सब कहे लागत है धोबिनिया मर के, का मनई हमका कहत रहे। तोका ऐसे मनई कहिहैं। जानत हो, या देख हम महुआ पाए, चलत ही तोका गुलगुला छाने। गुलगुला छाने। हेलुआ खाबे। इतना दिन निकल गया, अबहीं तू गोबर काढ़त ही। कौनो बात ना, ना चलत ही महुआ गारई। जा गारा महुआ। यह महुआ गारत है। बिहान सबेरे जाए धो दे, दूसरे पुरवा में बिहान जाबई। अब इतना फिर लेके आई गऊ तू। तो का करी, अब जानत है, 4 दिन के बाहर है, न जाब ना, तो अबे भले दुख बीमार रहा, केहू देइहैं ना, ई गोहुआ जौन आटे ना, लेहनवा न देइहैं हो, सब काट के धइ लेइहैं घरे में, परजो की से खाइ लेइहैं। लइ जाए के भेज द्या पहले। का? कपड़वा भेबू तबे धोब। हाँ, चल तई भेज दे। आज वही एकदम भेज द्या। आजकल मनई परजो की से खाए के राजा होइ जाथिन। मनई कहत ही बोलाए के लेहना दे दे चाहिए, लेहना ताई जात ही हो और हिम्मत ना आया, जान ले। हाँ, ये लेहनवा बरे जाते नहीं है। ओकर बाद फिर न धोबू साल भर। के जात है बावन बहाना कइ के टरका देबे, महुआ सहुआ गिरत है, जाब रचलाउ झुरवा लेब, अषाढ़ में भूज के खा।